तो बिजली के बिल जमा कर दिया। ओए, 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 आज तो बिजली के बिल जमा कर दिया, अब तो टेंशन मुक्त हो गए। ये देखो, अब तो बिजली के बिल जमा कर, का पूछे खाए? ओए होए। चली तो 10-12 गोला दाग देबै कि बिजली के बिल जमा कर दिया, अब तो टेंशन मुक्त हो गए। ओए। बल्ले बल्ले। तो है तो ना है। अरे भिंडी कत्ती बड़ी बड़ी लगाए एक एक हाथ के। 100 बजा, सब बिल जमा करियान तो ना आए तो सब्जिये लिहे चली भिंडी विंडी। ओ मागो टुरुला। जलवा है हमारा। क्या कर रहा है, क्या कर रहा है? नीचे से चेक, नीचे से चेक। ए, का करते रे हमरे खेतवा में बे? ई पुरखन काटा कौन आए, हमरे खेतवा में घुस गया भिंडी वाले। चीटिंग करता है तू। निकल, निकल, निकल। हाँ, घुसा रहा, हम देखी। गाली भैया। भाग लिए, नहीं तो सब नस ढील कर देते, बाप पकड़ लेते तो। मेरा मुंह अब भाग लिया। मेरी जबान टूट गई यार। अब तो भिंडी भिंडिया रहेगी, तो अब हमका भिंडी बनाए देते मारत मारत। बिल तो जमा होइगा, भिंडी साथ में लाया। बिजली बिल जमा होइगा और भिंडी लाया। अरे सुनती हो? आए इतना चिल्ला। बिजली के बिल जमा कर आए हैं और यार दे भिंडी भी ले आए हैं और अब कर्जा कुछ ना रह गए, एकदम मुक्त हो गए। सब कूद रहा हो, ऐसा लग रहा है पूरा दुनिया का एकदम कर्ज चुका गया। हम बिल पूरा बिजली के जमा कर आए हैं और इनके लिए कोई कमवे ना हुआ है। बिल जमा कर आए हैं, भिंडी ले आए हैं, सब्जी लाए हैं, चुराई बताइए तो कहे कि चोरी करे लगे हो। जी हत्ती। मुझे पता है आपका आदत, अच्छी तरह से मुझे पता है। ये भिंडी कहाँ से लेके आया? ये चार ठो भिंडी चोरी करके लेके आया हो? भाई जी, नहीं, तो पता नहीं करा। देखिए, सच में रसीद ले आया हूँ जमा करके। ये रसीद से पंखा चल जाएगी? पंखा घूम जाए? चलेगा रसीद से नहीं, सब स्मार्ट मीटर हो गया है। अब सारा चीज स्मार्ट हो गया है। स्मार्ट नहीं हुआ है, हमारा बेइज्जती स्मार्ट हो गया। ये अभिषेक के पापा, ये देखो, क्या है ना, स्मार्ट, स्मार्ट लाइट है। का हुआ, का हुआ, का हुआ? अरे कहाँ? हैं, कहाँ? हैं? अरे मम्मी, देखो। कहाँ, कहाँ? इन्होंने तो रिचार्ज कराए का है? बिल जमा करके आए हैं ना, बताओ, वो बच्चे न्यारा को, वो स्मार्ट वाली बत्ती दिखाई। आज पता चला है कि चोर कट्टवा हमरे में से भिंडी चुराए लेके गवा है। चली तो ओके मेहरुआ से बताई कि चोर कट्टे दादा का समझाए लियो कि हमरे में से रोज भिंडी चुरा चुरा लेके जात हैं, तो कौनो दिन मार के इनका निपटाए देबे। बाप रे! वद्दे भौजी खड़ी है, चलिए उन्हीं से बताइए। कहाँ से आ गए? झगड़ा हुआ कहाँ से आ गए? ए, का है? अरे, मैं इसे चोर कट्टे ज्यादा भिंडी चुरा लेके आए हैं, तो क्या खाए कि तुम चुप्पे खड़ी हो, तो क्या हमका हड़की दे? आपके नाम लिखा है भिंडी में? तेरा खेत का भिंडी है? हैं? किसी का भी नाम बता देगी, बता, वो खरीद के लेके आया। वाह, चोरी तक, चोरी तक, ऊपर से सीना चोरी। ई गाँव सुख कर है, पकड़े ना आई के रहे। तो लाद के लेके आई तो ठेलिया पे उनका। या सही सही बताओ, वो भिंडी तोरे खेत का है? हाँ भौजी, हमरे में के होई। हाँ तो भौजी चोर कट्टे दादा के हैं। अब की जहाँ पकड़ लिया था हम मार के तो क्या हुआ गिराए देबा, तो ठेलिया पे लाद लेके आई हो तुम। अरे घर में खड़े होके हमें धमकी दे रहे हो? अरे अभिषेक के पापा, तेरा झाड़ू उठा के ले आओ। अब सुने जहाँ खेते मिल गए था मार के निपटाए देबे उनका। यही था फिर। हाँ, झाड़ू ले आए। लगावा। एक बात बताती हूँ, ठीक है? दोबारा अगर कोई शिकायत आए मेरे पास, पकड़ लिया उन लोग, तुम्हारा हड्डी पसली सब तोड़ के रख दिया। कोई बचाने वाला नहीं रहे, ठीक है? अरे हम ना चुरावा, हमने खेतवा वाला, हमारा गलत इल्जाम और लगा तो पकड़ लूंगा, जहाँ गवा ना, तोरा ये गलत इल्जाम और ऊपर लगा दूंगा, किधर गवा बताओ? ज्यादा नाटक ना करो, चुप्पे से यहाँ पर बैठ जाओ, ठीक है? अभी मैं गाली नहीं दे सकता। हम तो बच गए, कहो।